देखो, सारे कहिया एक भाई हमार है, लाखैरा है, हमार कहा मनते ना है कुछ। कहेन धान मन्हुआई ले, पीट ली, ना पानी बरस दी तो बेकार हो जाई। वका कौनो कामे से मतलब ना है, बस खाली खेलै से। ई सार प्रधानवा कहाँ आवत है? आवे दियो सार का बताइत है। भैया राम राम। राम राम भैया प्रधान, और का हाल है? हाल चाल तो भैया ठीक बाटे। अबकी फिरू प्रधानिया में लड़ा बाटन, जैसे पहिले भारी मतों से विजयी बनाए रहा, अबकी बार फिरू हमें भारी मतों से विजयी बनाओ बाबू। अरे प्रधान, चुल्लू भर पानी में डूब मरो, याद है ई जगहवा? पिछले बजिया प्रधानिया में कहे रहा कॉलोनी देवाइब, शौचालय देवाइब, एक्को देवायो? चल दियो मुँह उठाए के वोट मांग। बाबू, तहार बतिया तो सही, एकदम तू सही बात कहो कि तुका कुछू नाहीं दिहन। यह जगहवा रहा, हम वादा कइके गए ना, मानित बाटे हम। लेकिन बाबू का करी, पहिला प्रधानी जीते ना, कुछ समझ में ना रहा, केका दी, केका ना दी। अबकी बार भारी मतों से विजयी बनाओ, सबसे पहिले तू ही कॉलोनी मिली। अब रहाई दियो प्रधान, सुपियला के ऊपर भूसा ना लीपो ना, अब्बे तुहें बेइज्जत कइ डारब चार मनई बलाई के।